का बो? पालगी जा। पालगी। पालगी, पालगी जा। अब बैठा, बैठा। कैसन इधर? कैसन इधर? मतलब आइला दीदी के लेबा का? ई कौन बात भलो, कैसन इधर? अरे, ऐसे ना कली हो। ना, ई फिर कैसन इधर? तोके ना पता इधर का करे बिदा दिला? अरे। ये इज्जत है? नाई कली दीदी के आने वालू का? ससुरारी में इज्जत है? हैं? ससुरारी में इज्जत, इज्जत। ससुरारिया में ना। अच्छा, हाँ, सही बात। ऐसे ये इज्जत हो? बतिया हमार तू ना सही, तोके सुने में गलतफहमी हो। बियाह भइले कै दिन भल? हाँ? कै दिन भल? बियाह भइले 1 महीना भल, और का? विदाई अबिन काहे ना भल? विदाई करब ला। कब तोर बाप करिए? बाप ना करिए ना, हम करब ला विदाई। विदाई करवावा। हाँ। ई ना कर तो काय कर, खून के ले ली, विदाई करवा ली? नहीं, करवावा विदाई, कादा के कही, कैसे ना करी? कैसे ना करबे विदाई ते? करब मर्दवा, कहती विदाई करब, मतलब जीजा करब। बे यार, गजब के बताओ तो का तो करब। अभी चाय पानी थोड़ा पूछबे, चाय पानी पूछबे ना केले। जो चाय लेके आ, जो, जो। घर में चलबा तब ना। चाय लेके आओ। ठीक है, लेके आवत ही चाय। मर्दवा यहाँ से कौनो इज्जत ना है, इस कली ना शादी ना करब। ये दे शादी हमके सही का ना करी मर्दवा, अब दहेज के चक्कर में पड़ के हम शादी करवा देली। शादी। है देखा। खलिया आता बताओ। अरे वो बना था भाई चावा। बना था? ज्यादा बना था ना। बना था। चाय बना, तुरंत थोड़ी बन जाए, पनिया ना लेके जा। दीदिया सुन ले से ना, दीदिया सुन ले, हम कहली दीदी जीजा आलू ना, तो मतलब ज्यादा का बताई तोके, ज्यादा ना। भेज बहिनी के पहले फटाक से भेज। हाँ? भेज हमार छोटका भैया। हाँ। बहिनी के, बहिनी गइल कॉलेज। अच्छा। हम तोसे कहले रही नहीं पढ़े के मत भेजे। हाँ? हम तोसे कहले रही नहीं पढ़े के मत भेजे। आई देखा जीजा, कॉलर पकड़ा ओकड़ा मन आई, विदाई फिदाई न कराई बिला। कराइबे कैसे ना तू? सही रुक, बैठ के घरे में जाके रोबा। अबे, ई कॉलेज पढ़े के लिए भेज देलस मेहररुआ के, तोरे। काहे बे? हमरे बहिनी काय कॉलेज पढ़े के भेजले रहते? हाँ? कैसे पूछ, हम कहले रही नहीं कॉलेज मत, ओकर पढ़ाई लिखाई सब बंद करवा दिए। हम कॉलेज भेजले, ओकर पेपर है मर्दवा, मतलब जीजा, समझला? आज ओकर विदाई है, आज ओकर विदाई है, कदा आज लेके चलब घरे। केकर विदाई है? विदाई करवेबे कि ना ते? विदाई तो हम सोचे थी करा दी, पर का करी, दीदी से पूछे कोई। पूछबे? का पूछबे दीदी से? दीदी से पूछे विदाई कर दी कि नहीं? अपने बाप के बोला के लेके आ पहले जो। हाँ? हाँ, जो बाप के बोला के। बाप के बोला के लिए? हाँ, जे बियाह करवले जो, लेके आ। बाप गलुअन बाजारे सामान आना। और तोर माई का हो? माई गइल घास करा। यार, बहुत हम ससुररिया रे यार, तोरे बहुत बकचोद हुअन का कुल। यही से कल हम शादी ये देना करब, हमके सही ना लगत हुअन कुल। तू कलवा नहीं कर, कर ले। देखा, बरसात हो तो, लेकिन यहाँ से भागे के ना। हाँ? यहाँ से भागे के ना। हम तो ना भागब, तोही लोग भगबा। हमार तो घर, घर आज विदाई करवा के जाए, आज बारिश आ जाए, चाहे बाढ़ आ जाए। आज विदाई ना होई तो आज यही जगह से भगवान हमें रोके कोशिश न होने, ना रुकिए मर्दवे, हम ऐसे काम करत रही। हम विदाई देखा, हम विदाई करा दे, बात सुना हमार। विदाई ना होई तो जैसे तलाक हो जाए। तलाक हो जैसे का तू, अब तो तलाक हम करवा दे। कर दिया तलाक, मतलब विदाई कर देबला हम। हाँ। आज हम तलाक करवाई। का रे बबुआ, रेडी हुए? करा दिया, हटावा। दूसर लेके आई। हटावा, दूसर लेके आई। दूसर खाई बा। विदाई करा देब हम, ऐसे कहती। बड़का भैया के सामने खाए के बोले तू? अरे मतलब खाना, अभी खनवा तो ना पूछले, अब बता का करी? अरे सब दमो ना निकल पा लेकर। तब? बतिया हमार ना सुनत हुआ तू। सुना बतिया। बाऊ गलुअन बजारे सब्जी उब्जी लियन, तब ना खनवा बनी, तब ना हिलबा। ए भाई, तू बे खाना चक्कर मत रहो भैया। बकरा सारे। ए, ए, अरे साले भोसड़ी, विदाई करवा पहले। हाँ, विदाई करवा। बहनी के ला तुरंत आप लेके जाए विदाई। हाँ? एक पानी तक न पियब। पानी भी तो न पिए बन जाइए। बहनी के कि मेहरारू के? हाँ। एका मेहरारू हमार बहनी भलने। हाँ, हाँ। हाँ, बात सही कहत। लेके आ। जो तुरंत लेके आ, हम चलो। बहनी नहीं, बहनी ना कहा, हमार बहन लगी। ओ, समझ गईली, भयो का तू का, ओकर जेठ लगब ने। हाँ, समझ ते का लगी हमार? हाँ, समझ गईली। विदाई देखा, हम करावे करा दे, पर यार, ए, ई सरवा इतना बढ़िया कर बाप होनी, कैसे लड़चट निकल गल मर्दे? ई सरवा बहुत का कला फिर से? कल ही सदिया में देखा गल एकर। का कला शादी में का बढ़िया से खाकीदारी ना कैले से? ना। तू का कला पहले फिर से बतावा ता। का सुनाई दिलस तो कही बताओ। न करब, न करब भी विदाई। जा। कैसे न करबे? न करब, जौन उखाड़े कर करैबे? हैं? उखाड़े के नहीं? मतलब जौन करे के कर लिया, हटाओ। बेटा, अगर आज हम फरसा लेके आलो इतने, हाँ? पक्का तोरा हम पिछवाड़ा लाल के उखाड़ लेत। हाँ, तोर गाँड फाड़ देती। बात सुना। गाँड ना फाड़े के। केस हो जाए, केस हो जाए, केस हो जाए, केस हो जाए। बात सुना हमार। बोल। तू फरसा लिया का करता? तो फाड़ी का? कपार। कपार। कपार फरता? हाँ। तो केकरे लगे आलू है, ई ना देखत हुआ पहले? विदाई करवाबे के नाते। हम विदाई न कराइब, तू कैसे हमें बोला? ते करवा के रहबे। न कराइब। ते करवा के रहबे। न कराइब, जौन होई तौन देख लेब। कैसन जो, डरिएबे रे? अरे, अरे। बाप को बुलाइबे कि ना अपने? रुका, रुका, अरे। रुका। साला के मत मार, सार तोर मत मार। आप तो हमें दम्मा न कराइब। न कराइबे? न कराइब। एक दम मार नहीं का? कैसे मरले सही? कैसे मरले से? मतलब कैसे मरलो नहीं? पहले इधर आओ। प्रेम से बोला। इधर आओ पहले। पहले बैठा। बैठा, अरे बैठा। मत, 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 मत। मुआ दे शादी। शादी cancel। मुआ दे। तलाक अब। अब तलाक दे। तलाक होइए। अब तोरे घरे कभी आइब ना। बहिनी विदाई मत करे अब। देख तोने कैसे छुले, रुका भैया, तोके फोन करके भैया तोने को फोन करावे जाए देख। कोई के बोला ले। कौनो बात रास्ते में जा, जा, तोने ना अथुआ हो गला। हेलो। नहीं लगा। चले। हेलो मुरारी भैया, ई देखा, ई साला कुन मार के मैं भगला ना, जीजुआ दूनो हुआ। जल्दी निकला। ओने वही रास्ते में पकड़ के ना, पकड़ के मारा था, हम आवत हिय भैया।